हम पता पाए जौन है तोहार लड़के सरकारी नौकरी करत है, और हमका सरकारी वाली नौकरी वाला लड़के चाही, और जितना दहेज का, जितना दहेज ना उतना दहेज देब। ठीक है? हाँ, हमार भाई बताई कौन सरकारी नौकरी करत है? हाँ। उ ना रोडे पे से झाड़ू घस। सड़ुआइन, ए सड़ुआइन, ए चमेली, आवत हो चमेली बाई? गजब नाम हमरे सड़ुआइन के, चमेली। अरे हाँ, जीजा। बप्पा रे बप्पा, जैसे तोहार नाम चमेली बा, वैसे चमेली के नाई महकता हुआ तू जिन सूंघा जीजा, हमार दुल्हा मई सूंघे। तोका देख के ना मना कर ना, तोसे बियाहवा हमइन कइले ही। त कइले जीजा। कइले, तोरे दीदी के तलाक दे दे। काहे हमें दीदी के तलाक दे देब? हमें दीदी के तलाक दे देब ना, त हमार बाबू तोहे मार मार के ना खमचा कइ नहीं। उहे त हम डरात ही ना, तोसी हमइन बियाह कइले। अगर तोरे दीदी से हमार बियाह ना भवत ना, तोसी ने पहले हमइन बियाह कइले। हमहू तो उहे चाहत रहे, लेकिन का करी, हमार दीदी न बाटिन। अब हुआँ चलत हू ना, तो ज्यादा बॉर्डरबाजी ना कि, ठीक है? ठीक। तोपे रहू। दुल्हा के चलब तनी काठी चुम्मा सुम्मा लइ लेब ना। अरे, लइ लेबू ना, तो बियाह हो जाए तोहार बड़का। हो जाए? कूद जाऊ बियाह। चलत है, हुआँ देखत ताकत बढ़िया सेट होए, लड़किया सरकारी नौकरी करत रहे, तब बियाह कराऊ। हाँ, लड़किया निक रहे तबे शादी करबो करब तोहरी की तरह, नाहीं त हम हुआँ छोड़ छाड़ के चली आउब। हमरी के नाहीं? बहुत निक नाहीं, यहाँ बानर से मुले आ जीजा, हम खाली तोहर मजा लेत रहे। हम तो कहीं माइंस कइ लेबू। तोसे का करे, हमार दीदी कहाँ जाई फिर? चली तब? हाँ, चला। चला, आओ गाड़ी बैठे। ठीक बा। आओ जल्दी। आवा सड़ुआइन, आवा। देखत हऊ, हमार जौन है ना फॉर्च्यूनर खड़ी बे। अरे फॉर्च्यूनर के बाप, एका अगर जौन है कबाड़ो बेचबा ना, तेकर नूनो न मिली। अरे नून ना का तो तेल बतावा तो कैसे ना मिले? अब एका अगर हम आज बेची ना, आज 50,000 एकर मिल जाए। एक्को रुपया ना मिले, फूटी कौड़ी का फ्री में केहू ना ले, समझा कि नाहीं? अरे बतावा तो, तू तो बा बस मुँह डोला दो, दो ना मुँह लेके लबर लबर। आ तू जौन पतरी से मुँह ले है, हम तो सोचे क्रेटा गाड़ी लिया हुआ, वो बैठ के आराम से चला, बेसी खावा लेत। करेटा ना कहू, बरेटा एका जानता हूँ। एका ना हमरे आजा देहे रहन हमरे बाप के, हमार बाप जौन है ना, हमका दे, हम जौन है ना, हम अपने लड़के के देब, हमार जौन लड़के बा ना, वो अपने लड़के के दे। ऐसे सब चलाई हैं। अरे बाप रे बाप, हम ना जानत रहे हैं। हाँ। चला, अब देर जिन करा जीजा, जल्दी चला, चला। बैठिए। अब हमसे ना सबर नाहीं होता है। और जवन गाड़ी बा ना, अब आए ले चलब 80, 90, 100, 200 की स्पीड में ले चलब। कम से कम ठीक से कपड़ा पहन ले होता है, सब का कही कि देखा जौन है सड़ुआइनिया कैसे बा, जीजो सार कैसे बा। अरे, तो हमरे ऊपर जिम्मेदारी बा, तोका का, तोका बल्ला हबरा लटकाए लेबू। हाँ, देखा थे कितना जिम्मेदारी बा, चला। हाँ, पैसा हमरे जेब से जाए ना, आना जाना, पेट्रोल, फिर खर्चा हुआ देखुआरी, हाँ। फिर लड़किया के दे, फिर बियाह में, तिलक में, ओकरे बाद एंगेजमेंट में कुल पैसा हमरे जेब से जाए। चला, हम अपने बाप के कह देबे, 1 रुपया फूटी कौड़ी देही ना, सब तू ही खर्चा कर। तो? चला। तू हमरे यहाँ बचपन से रहा, तो हमरे खर्चा देखब तोहर ना। लुंगी बनियानी पहन के चलत आई ना, बढ़िया कोट पैंट पहन ले। अरे जीजा है, कम से कम पोज बनावा कुछ। अब पुरनिया मनई लौटानी के शरीर है, तोका हम कहत है कि चला तोका हम जींस पैंट पहने। तब ना दिगाड़ू पुरनिया, तब का कहता सड़ुआइन हम तोसे बियाह कइले, तोहर दीदी ना होतिन तो। चला बैठे, अच्छा। जल्दी कर अब, उन्हन बेचारे एकर का मतलब है, हम बुढ़ाई के का हमार दिल बुढ़ाई के बा, हमार दिल पे बच्चा बा। हाँ, हाँ, तोहार दिल बहुत बच्चा बा कि तू बच्ची है। चली? हाँ, चला। सड़ुआइन, एक काम करा, जानता हूँ? का? कस के ना हमका पकड़ ना, गिर जाबो। नाही, हम ना, पकड़ा। हम अपने दुल्हा को पकड़, तोहे थोड़ी ना। चलते हैं। हाँ, चला। ठंडा ले ले भैया, ठंडा ले ले, आखिरी पीस बचा बा, आवा ले ले। आओ भैया, एक ग्राहक रखा जना, रुका भैया, रुका, रुका। का हो, फ्री में देता का? फ्री में ना भैया, पैसे लागे। लेबू? हाँ जीजा, खरीद दा। हमरे लिए पैसा ना आइबे। तब का भिखारी बन के चलता देखवारी करे। ले ले, तोरे लगे अगर होई तो। ला भैया। हाँ, लाओ दे। कैसे इतना खाली बा? पी ले ही। पी ले हमार पैसा। ये ना है, वैसे आवत हुआ ला। ये पानी भरे आगा। अच्छा, ये बताओ भाई, जब तू 20 रुपये पूरा लेता है, हाँ। तो पूरा दाना कहाँ खाली देता है? गजब को मना यहाँ यार, ऐसे उबे करत है। हम जाने थोर थोर कुल में से खाली के एक नया डब्बा बना लेत होबा। जैसे तू कहता है, ले जा पिया है इसे। अच्छा, ये बताओ, कहाँ रोडे बेचत है? का खेते में चले जाके? बैठे, अच्छा, बैठे। ठंडा रोडे में बेचत ना? देखा, मन पानी सानी इतना भरे बा, चूती बने। रोडे के माल जो है ना, सही ना हो, देख ले, चेक कर ले। चला, चेक कर ले। हे बिट्टी, आई चदरवा लइके आउ तो, जल्दी लइके आउ। अरे राम रे, लइके आउ जल्दी से। अरे, अरे, ओढ़े के नान, बिछावे के बाटई। आ तू ना निकर पावत हा कोहबरे में से। अबे तोहार सजनी नाई भे हो। ले पकड़, पकड़ जल्दी से। आई। के इतना सजाओ जाओ जिन करे, ठीक है? सब ऐसे आज चला जात हैं। निकर गया भाई, अब सज भा हो तो। अही फालतू है, ओइसे खाई पी के निकल रही अपने घरे, रिश्ता नहीं आई के। बहिर होइ गवा बाटेन। सुनात नाई रे? ए माई, ए होत नाई देख। क्या? होत नाई बे? हाँ, टाइट परत बा। अरे दहिजरू, जब सही से पहिरबा तब ना। आवा, सजनी न होत बा इनकर। का जनी केतना सजनी होत बा। ए जंगलिया हो, ए चला आवा। शांत रहा, आज जंगलिया हो जिन बोला। हम सबके सामने जंगलिया हो कहत, तहार नाम उहई है। अगर माई आज बोल दीन, आज इनका मारू डारब हम। का मार डरबा, एहर कुल धरे के बा, तैयारी करे के बाटे, तोहार तो सजनी न होत बा। अच्छा, हे माई, हे जंगली है तो जंगली में बोलाओ ना। ए भाई, के है? हाँ, चुड़ैलियो। ए, देखा, इज्जत से बोला ना, ना तो ई चाबी देबे, मर जा। अरे माई रे। हाँ, लड़ ले जा। अब मारिन डारब इनका। हाँ, लड़ ले जा, हो, लड़ ले जा। जब देखा तब। अच्छा, हम ना बचाओ। एक तो इतना मेहनत से हम कुल करत हई, दहिजरू के नाती ज्यादा जिन नौटंकी देखावा। का करी, आज के दिन जिन बोलाई ने हम मैं। जंगली आओ, थबड़ाओ को। कहाँ देतन तू खिया जाता है? खिया जाता है ना, छोट के ना होई है, देखा जंगली के। बस। चला, बैठा सही से। हाँ, माई ना गई तो मार हम। और ज्यादा ऊट पटांग जिन बोले, बताई देत ही। ठीक बा। हाँ। सुगर का तुमके। तो ना दुनो मिले ही रहबे, तो ऐसे बजता ही रहबे। इनका लिया के चली जाए। कहाँ लग जाई? अंदर घरे में बंद कई दे। अंदर? ए, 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 तू जा घरे में बंद हो, हम यहाँ बैठे फ्री रे। ना, हियाँ हम्मे देखे आवत हैं तोहका। हाँ, हम देख लेब तोहार संती, जा। ठीक, हम जाते हैं, जा। अरे, तैं बैठ, ओका कहइ दे, बैठ। अब आए, चले जाब हम। हाँ, ऐसे जौन, ऐसे बार कटाए लेना है, जैसे सुगरे के। बैठे रहा, आवत होई, तू बेल लड़ ले जा पहिले, एकरे बाद हमका बतावत जा, तब और कुछ हम बताई। ऐसे लखत है जैसे लात लील ले जाबा। कितना बार कटाई लाग मालूम बा तोहका? कितना लाग बा? 150 रुपये। 2 रुपये के बार कटाई का, यहाँ के 150 रुपये। हाँ। हे, ई केस बटनिये खोले है, ई नाय बंद होते है, ई कौन फैशन है? माई मोटाई गई, बंद नाय होत बा। हाँ, जब बैठे बैठे चपकत मोटाबा ना। या देख माई। फैशन के मारी खोले है। बंद कइ लेते ही। अब भाई कैसे बंद होई, बतावा, बस। जंगलिया हो। एक ही बटन, दुई ठे। देख, हम जानित ना एकर पहिनाव कैसन होत, जैसन होत वैसे पहिने जाइए, निक लागे, जइए। अच्छा, खेल ना शांत कराई। रह, शांत रहब। नदी के आड़ू हो। का हुआ है? जौन नुकुरी बहुत खोदत है ना, और लड़की वाले आवत हैं, और ओकरे उन्हन के सामने नुकुरी कतई जिन खोदा। अब काव करी, बही जात बा त खोदब न। हाँ, खोदब न। ए, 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 बताओ, देखा, फिर शुरू कर दियत बा। हवा आई। आई गेन, आई गेन, आई गेन। सड़ुआइन, उतर जाओ। हाँ। आवा। आवा भैया, आवा। आवा सड़ुआइन। बैठे, बैठे, बैठे। और सब कुशल मंगल है? हाँ, हाँ, बढ़िया बाटे। ए पे बैठे, ए पे, ए पे, ए पे, ए पे। अब बैठे, अब पे। ए पे। बैठ जे भैया, भैया बैठ जे। हे। ए पगला। लड़की वही है तो है? हाँ, हाँ। चला ठीक बा। जंगली नाम है, जंगली। इनका नाम जंगली है? हाँ। नाही भैया, वो ऐसे खिसकड़ी के मारी बोलावत अरे है। नाही, जंगली नाम आटे। देख ला, जंगल एस मुँह बा। चला ठीक है, तब कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। हाँ, हाँ। देखा, तोहार लड़के बार बार नाक खोदत, ठीक है? नकिया हमार बही जात है। हरके रहे न। तोहार जौन नाक है, 12 महीने बहत का? हाँ। तो ओकर ड्राप व्राप ले ले नाकी वाला। अरे बहुत हेरे ना मिले। हे जीजा, अब हम ठंडा ना पियब। तो ठंडा ना पीबू तब का गरम पीबू? हमार मन घिनवाए देहन। अच्छा, चला अब बताओ काउ किया जाए, बोला। कहत ही ने? हाँ। लड़की काउ करत है? लड़की जौन है कुछ ना करत। कुछ ना करत है? हाँ, बताबू तू काउ करत हू? बतावा रच के। हाँ। हम जौन बाटे ना, हाँ। हम पढ़ाई करी थी। पढ़ाई करत हू? एमबीबीएससी। खाना ना बनाई लेत हू? खाना? हाँ। खाना तो हम हर प्रकार के बनाई लेत ही। कपड़ा उपड़ा धो लेत हू? कपड़ा? हाँ। कपड़ा तो हम धोई डाई थी। तब तो आवई करत कुल काम करे। और का मेहरारू चाहबे करी, खाना बनवे, कपड़ा धोवे, दुआर मोहार कई लेत होबू। हाँ, लेकिन कपड़ा जौन है हम ना चूल्हा पे माजी थी और बर्तन ना वॉशिंग मशीन में धोई थी। अरे राम रे, बहुत बढ़िया संस्कार बा। ई का हुइन ता सढ़ुआइन ही? हमार सढ़ुआइन बचपन से जानते हो, हमने यहाँ रहत ही ने। अच्छा। इनका हम बड़े प्यार दुलार से पाले अपने यहाँ, तो हमार जौन है शौक रहा कि इनकर बियाह अपने ही घरे कराउब हम। अच्छा, तब अपने मेहरारू के लिए आई होता? मेहरारू हमार घरे काम साम देखे जानते हो, छेड़ जी आई दो ठे। अरे राम रे। तो छेड़िए चलावत है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है, तो ओकर ना लिया क्या है? अब मैं अगर ओकर लिया क्या होता ना, हमार छेड़ में, में, में करती न, के दे चारा पानी। हाँ, छेड़ से तू लागत है, में, में, में। तो यही खातिर ना, ओकर ना लिया क्या है? अब सड़ुआइन के लिए क्या है, हमार बहुत शौक बा इनके बियाह में जितना खर्चा होए ना, पूरा खर्चा मैं करब कुल। हाँ, अब देखा, पूछ ली तोरे लड़के से। हाँ, पूछ ले। देखा, हम बताई बात सफा। हाँ। तोरे लड़के हम जान तू का करे देखे आई ही? हम पता पाए जो है तोहर लड़के सरकारी नौकरी करत है और हमका सरकारी वाली नौकरी वाला लड़के चाहिए और जितना दहेज का वो जितना दहेज ना उतना दहेज देब। ठीक है? हाँ, हमार भाई बताई कौन सरकारी नौकरी करत है? हाँ। उ ना रोड पे से झाड़ू घसत है, ऐसे, ऐसे। ई का बात बा? दांत तोड़ देबे बहन, तू ज्यादा ही बोलत हू है। शांति से नाहीं बैठे के। देखा भैया, हम सही बात बतावत हई। हाँ। हमार बेटवा सरकारी नौकरी नाहीं करत है, हाँ। लेकिन हम सोचत ही ने, हाँ। जौन हमका पतोह मिले, उ सरकारी नौकरी करत रहे, ओका भले हम दहेज दे देई। तू दहेज देबू? हाँ, हम दे देबई। अच्छा। लेकिन लड़की सरकारी नौकरी काम करत जौन रहे। मंगही ओका दई जाए ना माई? हाँ, हाँ, बेटवा। हाँ। कैसे उल्टा यार, लड़किया नौकरी करे चाही। नाही, हमरे खियाँ लड़की करत रहे, तब वही शादी होए। तो तू का करबा, चूल्हा चौका करबा? और का? न माई, अच्छा। हमहिन कइ लेब ना। तब का? मतलब ये चूल्हा चौका करिहे, बर्तन मजिहे, हाँ। का हुए थे, कपड़ा धोइहे, और ये जौन है नौकरी करिहे। हमार बेटवा गोड़ो दबाई दे। अच्छा, और ये नौकरी करिहे। हाँ, ला दबावा। दबावा। अरे, अबे भाई, का थोड़ी। करी दबाई? नहीं, वो ट्रायल हो जाए ना दबा के। हाँ, हमार जीजा सही कहता है, प्रैक्टिस एक बार कइ लेके चाहिए। देखा, जब इनके बहनी से हमार बियाह होत रहा ना, तो हम कपड़ा उपड़ा धोए के और गोड़ मीज के, खाना वाना खियाए के पूरा ट्रायल दे रहे। तो ट्रायल मौक चाहिए, चला ट्रायल करा। ए, गोड़ फैला सड़ुआइन तो। नहीं, हम आउक देखावे सरकारी नौकरी करता ही ने। हाँ। ओकर देखाऊ बतावे हम, अब या गोड़ देखा, या, दबाऊ। या लिखा बा ना सरकारी नौकरी। भाई, सरकारी नौकरी जानता है करना, फार्म वार्म भर दे बाटी। हाँ। इनका डॉक्यूमेंट वेरिफिकेशन हो जाए, हाँ। लेखपाल के लगे साइन पहुँच गई बा। हाँ। वहाँ साइन हो जाए, नौकरी लग जाए। ठीक जब बा? लागे तब मीजब हम। बताऊ कुछ? काऊ बताई, जौन हमार लड़के कहत है, सुनता ही है। हाँ। लड़की सलवार बैठी कुछ बे। काबू होई गए। काऊ कही, अब जीजा तुहिन बड़ा है, जौन देख ला अपने हिसाब से काऊ करे का है। देखा भाई, लड़किया हमका सरकारी नौकरी वाला चाही, आ दहेज जितना कहबो उतना हम ना तोका बेच बांट देब, अपन घर दुआर खेत बारी बेच दहेज देब। त हमहू तो उहे कहत है, लड़की हमहू सरकारी नौकरी वाली चाही। जब तोहार लड़किये ना सरकारी नौकरी वाली, त का हमरा लड़कियवा के पीछे पड़ा है यार? अरे, केस फालतू बतियात हू? फालतू हम ना, तू बतियावत है। देखा, फालतू ना बतिया भाई, यार, रोबी करबा, ये मार हो जा, ठीक बा? तोहका पहले ना पता रहा, मुँह उठा के देखे चला आया। हमरे घरे आए के हमको मरबा? इनका समझा ले बिल्ली के। ए बेटी, चुप रहो, हम बतियात हई ने। हाँ। हम कहते, देखा, देखुआरी उखुआरी जौन मैटर तोका बड़ा बनाई बैठ के समझत है ना। वो चिबिल्ली ले आए, तू लड़के ले आए, इन्हन का देखे? अरे, वो तो आए, मान ला, देखे बदे लड़के। अरे, हम पूरा समझी थे। हाँ। हाँ। समझा था। ए भाई, ए, जा गहूम पैसवा खेले आवा। चुप रहो। खाना बना लेता है? अबे ना आए ना माई। हम खुदे जियत ही तो का ऊ खाना बनाए? जब ये खाना का उसे ना बने पाते, हाँ। तो कैसे भैया इनका बने खियाइए, तू बतावा? अरे तब सीख लेही ने। माई सिखाई दे हम माई। हम सिखाई देबे। अरे उ ना बनाए त हम बनाए खियाऊ। हाँ। चला ठीक, तब देखत हई। और तो कुछ काहे बात करे एक बार? कई तक पढ़े यहाँ? कई तक पढ़े ही माई? जीरो सात तक, सात। जीरो तक। निबहुरू तू पढ़े हक तोहर माई? हम पढ़े ही। तो तू बताओ कई तक पढ़े यहाँ? नमो लिखावे माई जात रही ने। पढ़े तू जात रहा ना? हाँ। कई तक पढ़े यहाँ? केम बैठत रहे का नाई मालूम हमें। सात में। का जीजा, कैसे होई? अरे सात तक पढ़े हमार हम बेटवा। एमए भी बीएससी करे हई और ये जो ना सात तक पढ़ा है। रुक जा। मतलब तोहार सारा काम धाम कुल चीज तोरे माई देखत है? हाँ। तब तो हम यदि बाथरूम जाते तोरे माई धोतो वहीं। गजब बात की है। कुछ और बा पूछे उछे बाकी? हाँ, हमें पूछे के बा। का पूछे के बा? हम ना लड़के से अकेले में बात करे के चाहत हई। कुल में देखी का उसे लड़किया अकेले में बात करन, तू का बात करबो? नहीं, हमें बात करे का है ना, कुछ पर्सनल बात है। अरे चाहे लड़के चाहे लड़की, बात एक ही। हाँ, जा बात कर जा। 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 बेटवा हिसाब से बतियाया। ठीक बा। हाँ। ए, जंगली से आराम से। आवा। जा बात कर ले, जा। ठीक बा, ठीक बा। जा बात कर, जाओ, फिर वही बताओ क्लियर। अब गाद गंद दुनिया अपन बात कर ले। कर ले काहे से करे के बा उन्हें से बिया। हाँ। हमका से कुछ करे के बा ना आए। ओकरे बाद फिर जौन हो अपन कह दिया जाए। सही निमरे पतरे। सही कहता है। हाँ। हे माई हे, ई निमरे पतरे का है? तैने जानबे, चुप मार के बैठी रहो। बरस करत हूँ। ए, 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 ज्यादा जिन बोला, ठीक है? बरस कर तू ना, दांत करिए बाबा। चुप रहा। अबे हे, फालतू बोलबे ना, चुप रहा। चापी दे। अरे, अब लड़किया होई का, लड़किया के मुँहे तो हऊ लागत है। जनता नहीं हमको। आवा। तहार नाम का हुआ है? हमार नाम? हाँ। हमार नाम चमेली है। चमेली? हाँ। ठीक बा। हथवा ऐसे दा। हमरे हाथे धरा अपन, हाँ। हाँ। अरे माई रे, आय, आय, मजा आवत है का? आय, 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 हाँ? माई रे, आय, माई। हे, हमरा के जी देखा? हाँ। सरकारी वाली लड़की चाहिए तो का? हाँ। सरकारी नौकरी करत रहे? हाँ। सरकारी नौकरी चाहिए? हाँ? बताओ, चाहिए? आए यहाँ अपना खुद जौन है बानर अस मुँह लेहे यहाँ, पढ़ाई लिखाई एक रुपया के ना करे यहाँ, लड़की ढूंढत हा, सरकारी नौकरी वाली चाहिए। बतावा, चाही? नहीं। का करत है, एक रुपया कमात है? हाँ, नहीं कमाई। अब बतावा, हमसे फिर बियाह करबा कि नहीं? हाँ, हाँ, करबा ना? हाँ। एक रुपया दहेज ना लेबा ना? हाँ, कुछ अब कबो ना कहबा ना कि सरकारी नौकरी वाली लड़की चाही? नहीं, कुछ न कहा। ना चाही ना राजा? हाँ, कुछ न कहा। हाँ, अब इधर घूमा। हाँ। अब अपने घरे ना चल के हुआँ सीधे से बताया, कह दिया, "मम्मी हो, हमें जो ना ये लड़की पसंद है, हमें दहेज एक रुपया ना चाहे।" ठीक बा, ठीक बा। समझ गया ना? ठीक बा। हाँ, अब कितना अच्छी है, ये बतावा। मस्त हो तू। मस्त ही ना? हाँ। ऐसे लड़की तो हम मिले का? नहीं, ना मिले ना? नहीं। सोच लो हम कितनी अच्छी लड़की है, हजारों लड़कियां ना हम पे मरत हिन, और एक हम ही ना कि तोह पे मरी थी, जौन तू एकदम अनपढ़ गंवार, पढ़ाई तक नाहीं करे यहाँ। ठीक बा, ठीक बा। चलते ही माई कह देब, कह देब, माई एक रुपये दहेज ना लेब, लेकिन इन्हें शादी करावा। हाँ, एको रुपया ना चाही। ठीक बा। और हम तोरे घर में एको कामो न करब, बैठ के खाब आराम से। ठीक बा, ठीक। सब मंजूर। कुछ जिन करो, कपड़ा तक जिन धो। कुछ भी ना करब, एकदम रानी की तरह ऐश के बैठब। ठीक बा, ठीक बा। समझ गया ना? ठीक। अब चली राजा। चला। एकदम बढ़िया बढ़िया बात करया। ठीक बा, ठीक। हमें ना तोहरे पूरा भरोसा बा कि तू अच्छे अच्छे बतियाबा। ठीक बा, ठीक। चला। चला। हाँ। जानत हो? हाँ। अगर उन्हन लड़कियन के शादी ब्याह सेट हो जाए ना, हाँ, फिर थोड़ा हमरे बारे में सोचू तू। अच्छा, ठीक बाटे। हाँ। तोहूँ बियाह करबा का अबे? नहीं, बियाह न करब, हमार तोहार जानत हो। अरे बुढ़ाई जीजा, तू। आई गे। बात कर हो? ये बात एकदम पक्की होइगी और लड़कियां ना बहुत व्यवहारिक बाटे, बहुत गजब के यहाँ ये सब चीज ठीक है? हाँ माई, सब कुछ ठीक बा। केस ताई मोहना बनाए है रे? कुछ नहीं माई, बस वैसे गर्मी बहुत ज्यादा पड़त ने। हाँ। अच्छा, पसीना होता? हाँ। हे जंगली आओ, काऊ कही जात देखा, सब कुछ ठीक बा, एक गाड़ी ले लू बस। हे राजा, हाँ। देखी तोहर अंगूठी अच्छी लगत है ना? हाँ? नहीं माई, गाड़ी वाड़ी कुछ ना, एकदम फ्री में बियाह करा, एकदम सब कुछ सही बा। बस, यही लड़की से हम बियाह करब, ना तो हम करबे न करब बियाह। ये तू बतियावे के रहा का? हाँ माई, एकदम क्लियर हमार। दहिजरू नाती, तुम अपने मन के करत है, अपन देखा। देखा माई, अगर इनसे बियाह करब, ठीक ना लग, भाग उग जाब, ओकर नहीं जानी। पहले बात सुना। हाँ। सड़ुआइन हमार एकदम सोना बा, सोना, ठीक है? फ्री में बियाह करे के पड़े। अच्छा। देखा, जौन लड़की करिए कोथर होते ना, ओमन दहेज दे जात है। अब देखा, एकदम सोना के नहीं, हमार सड़ुआइन बा, एकदम चमकत बा गोर के। ठीक है? हाँ, हाँ, दो अब बात सुन ला। ए, चुप रहा, बात सुन ला। अगर ये करिए तो करिए ना, अपने सड़ुआइन से बियाह हम खुदे कर लेब, ठीक बा? हे देखा, आज के जवन जमाना बाटे ने, कहा बाटे कि काम प्यारा बा, चाम नाय प्यारा बाटे। एक मिनट चुप रहा। राजा, तू बतावा का चाहता हा? हम तोसे बियाह करे चाहत ही। तो अपने माई के समझावा ना। माई समझ जा तू, काहे ना तू? चला ठीक बा, हम समझ गए है, लेकिन जवन होए तुहिन भोगा, माई खोपड़ी जी ना चुरे। ठीक बा, ठीक माई, ओका हम देख लेब। हाँ। तब रिश्ता पक्का समझिए हम? हाँ। रिश्ता पक्का है ना? हाँ, एकदम पक्का बा। ले जा। हाँ? अरे, अरे। एमे थैली वैली लगवाया है का? ए भैया, ए। रुक जाता राजू। जौन लड़के के पक्ष वाले हट गया ना, मिठाई पहले खा ला। पकड़ा। तो इनसे वादी लाई है कपूरा, तू ले। हम कदा पूरा। पहले ओकर लड़के खियावा, ला हो। उठा ले जेठ ले पावा, जेठ ले पावा। ले जेठ ले पावा। ए भैया। हे, हे पगला, हे। हे, हे, ना खो दे रे, कुल मिठाई छुई लेता। हे, बोला जी। लड़के खातिर लाइन बाटी। और तू खा जौन बिलारे से मुले हो। हाँ, ई हमारा है ना, तू सजिन लखा। हाँ। हाँ, जा खा, ला दोनों पतरी सब। तब ए, पगली, दई देन से पानी पी ले। अरे नाही, ऐसे ना खाई। ये अंगूठी हमें पहिनाए देना, ताकि समझी रिश्ता पक्का। पहन लो, पहन लो। हाँ। ए, चलिए हमसे तब। चलो, ठीक बाटे। चलते हैं? हाँ, ठीक बा। ए, मिल उल ले। हाँ, मिल लेता ही। तब सब कुछ पक्का ना? हाँ, हाँ, पक्का बाटे, पक्का। हमार बेटवा मान ले, जान लो, पक्का ही बाटे। तो मतलब कब हमार बियाह होए, कब बारात लेके अबू? बताओ, ओकर पंडित से शायद पूछब अरे तब। अरे, ये लास्ट महलोल कह दे। अरे, दिन ज्यादा तो कोई क्या है यार? दिन तारीख धइ जाए, पंडित लगे जाए, हम खुद और का? हे जीजा, हाँ। हम का सोचत हई कि तोहार खर्चो बचा ली और मंदिर में शादी कर ली। हाँ, उहे हमरो विचार कहत माई। चला देख जाए, बता जाए। हाँ? हाँ। चली? चली फिर? हाँ, चला। और कुछ देबू ओबू? हाँ, मिठाई खाई ले। मिठाई ना खा, मिठाई ना खाई हम। मीठा से नफरत बा। तो का देबो ना करब। चपड़ चपड़ ढेर करू जिन। जौन दिन तुम्हार ननद बन जाबू ना, ओ दिन मारो लिपस्टिक झर जाए। अरे। जौन दिन तो हमार भौजाई बन जाबू ना, ओही दिन का भुच्ची भरे के बाटी ना, लाली लगाई चल देथिन पूरा गांव बेटहन के दिखावे बरे। भतार काटो। बियाहवा होइ जाए तब इनका से बताई। हाँ, वही तो राजा, इनका के समझावे? सुगर अब ना, तो बहुत ज्यादा ना बोलबा। सड़ुआइन चली? हाँ जीजा, चला। चला, चलते हैं हमसे। हाँ, चला, ठीक बा, जा। आवा। सड़ुआइन आवा। ए भाई, ये जा गोड़ो, गोड़ो। चलते हैं बूढ़ा ना? हाँ, हाँ, चला। गोड़वा धल जा भैया। अरे बहनी, हटबू, हमार चप्पलवा ले देबू। पहिनबू हो? हाँ, हे माई, तोका बहिनी किस कहत हन? चुप रह, बताई बे, बतावत हई। आवा। आराम से हे। चलत ही, हाँ? अरे, ये तो बुढ़ाई जाए, माई, हाँ, चला जीजा। रुका, इनका बताई था। यहाँ रहो तो, यहाँ रहो। हे, हे। बाय। बाय। No, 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 no.